हाँ, मजा आ गया। का भैया मंगरू, ई बरखा में बैठा तू पानी पियत हो? अरे, मजबूरी पानी में, तू का कि बीड़ी पीत है? अच्छा, ई बीड़ी है। हाँ, बीड़ी पियत हो भैया? पिया देखो। ई धुआं नकवा से निकाल दिया का? नकवा से निकाल दा, अँखियों से निकाले? अँखिया से निकाला था। हाँ, पीबो? हम तो सुने ना पहले के बुढ़वा ही निकालत रहे आँखी से धुआं। आजू के निकारत है। हाँ। हाँ, लौंडे निकारत है। कमाई निकारत है। अरे तू पियो, अरे तू पियो। लाओ, देखा जाए। Oh my God! केहू ना देखिए, चोरी चुप्पन पी तो केहू ना देखिए। कोई आई ना जाए। नहीं, केहू ना आई। मारा, मारा जावा जल्दी। हमरे तो कोनो से निकलते ही नहीं है यार। हम देखो निकाले तो देखो। हाँ। का भाई? तो जराई दियो यार, बताओ, यही मेरे से आखिर धुआं निकाला जाता है। अखिया ना देखत हो का? अखिया तो देखत है यार, धुआं। अखिया देखबे ना किया, तब तो तू जा यार, जब मैं ना देखान तो कौन में निकाला? तो कवन में देखत रहे? ना देखान यार, अरे अखिया फिर से देखो, फिर से देखो। अरे यार, तू जरावत बाटो यार, हमें नाहीं देखात है यार। तो तू हम देखे ना पाइबो। नाहीं ना देखब, तू पियो भैया। अरे आओ भैया, ये नाहीं, हम ना पियो। भैया। नाहीं, तू पियो। आओ, कैसे निकाली था, आओ देखो, हाँ, आओ। तू पियो भैया। आओ, आओ, कहाँ जात हो? अरे यार, तू यार जराई देत हो। कहाँ जर गयो? जा देखाते नहीं, अब देखो हथवा में यहाँ जराई तो हुआ कैसे जगह पर क्यों नहीं अरे हम या बीड़ी पियत हमार दुई नौ जने। पियत नहीं यार। जा बीड़ी कहाँ पीते कहाँ यार? बीड़ी पीते भैया? चला आज चच्चा कहाँ बीड़ी पीते यार? आज चच्चा बताई, नहीं, यार, टेंशन ना लियो, आज चच्चा बताई। यार सुनो, तो कहाँ बीड़िया देख लियो भैया? बीड़ी हमको भाई पियत रहे हो, आँखें धुआं निकारत हो, हम देखे। बतवात ना रहे हो, क्या यार? यार, यार, देखो कहाँ बीड़ी? यहू लिहा है। या कहाँ लिहा? देखाओ तो। जा। देखाओ, या, तुमसे आज कहा चच्चा करो, बताई। गलत काम करो। अरे यार, आज हम चच्चा तुमसे बताई बात, चलो, तुरंत लिया ना, बैठ के पियो ना, हाँ। तो बताओ ना। धुआं निकालत रहे हो। बताओ ना। हाँ। ना बताई, बताओ। हाँ, बताओ, बताओ। तो हम किया जी। पीबो? हाँ। क्यों बताओ ना? तब तुम ना बताओ। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, खाओ बीड़ी। बीड़ी कसम तोहार कसम यार। बतायो ना। भैया, बीड़ी कसम खाई, तो रुको, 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 बैठो, बैठो, बैठो। क्यों बतायो ना? जो बोलो तब ना बताइए। हम दो ही ठो किया। ती एक्के ठो ले लियो। ये चुप ना। तो दो ठो का पिछो से पीबो? नहीं, दोनों हाथ से पीबा। दोनों हाथ से पी। ना देबो तो बताई दियो। अच्छा, एक ठो लियो, रखो एक पहले। हाँ, दियो। ये अब एक ठो और दियो। जलाई? हाँ, जलाओ। बतायो ना भाई। तुम ना बतायो। तुम ना बताओ ना, हम बता दे। ले, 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 ले। कवर में ही चतो तब बुता इंजात है। मने तू यही मत छुआई लियो। अब तो तू पी लियो। अब फंसे हो तू। हाँ, अब हम अब सबका तो तू पे बताइबो अब तो चलो, हम तोरे पापा से बताई थे, चलो। पापा से बताइबो है। बताई दे, बताई दे। हम जाओ, हम पहले बताई दे, जाओ। तू तो पियो है। हम ऐसा करो, ऐसा सुनो। पकड़ के पियाई नहीं। सुनो। हाँ। न तू हमरे बप्पा बताओ, ना हम तोहरे बप्पा बताई। तब ना बताइए, एक हाथे बताई नहीं, दिया। ना, नहीं, ना बताओ, हाँ, ना बताओ। बतायो ना। हाँ, तो ठीक है, तब हाँ। पी लो, चलो, चुप्पन चलो। पी लो, चुप्पन पी लो। हाँ, चुप्पन पी लो, चलो, चलो। हमार तो बताई गवा। यह देखो इनका कुल का। अरे सारे हियाँ भुइयार कुल गाए हो, बीड़ी पियत हो। नहीं भैया, हम तो नहीं पीते। अरे, वहाँ हम हुआँ घरे हेरी त हियाँ बैठा बीड़ी पियत हो। नहीं, हम ना पीते, ऐसा सिखावत है यार। क्या सिखावत है? यही। भैया नहीं मांगी ना कहीं। ने बर्बाद कर दियो भैया। नहीं भैया, ये मांगे ना। मांगे ना? नहीं मांगे ना। अरे चल भाग, भाग। क्या ये? भाग यहाँ। बताओ, तू सब हुइयाँ बुलाए बुलाए बीड़ी पियावत बैठा नहीं है। भैया, हम सब बीड़ी नहीं पिए थे। बीड़ी नहीं पियो क्यों? नहीं, हम वो सब तो भैया, वो अपने आए मांगे लागे। अपने तो ना आई है, वो हियाँ बीड़ी पिए। नहीं भैया, हाँ। कहीं हमें दू ठो दे दियो। दू ठो? हाँ। दू ठो दे दियो रहा? हाँ, कोई बतायो ना। वहाँ तो हम कोई तो बतायो भैया, ना बतायो। और चलो, अब तुम्हें हम सच सच बताई थे। ना भैया, ना बतायो। ये ले, काम कर दी, बीड़ी तुम रख लो भैया। अरे साहब, दिमाग खराब है, मैं बीड़ी भाग, भाग यहाँ। भाग चलो, नहीं बहुत मारी भैया वहाँ पे।